अब नीचे उतरो, बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है, ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ ऐसे। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठन मोबाइल से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वालेन के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। हैं? संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो होइन जाबइ, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला तही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर। हाँ, या यह केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे इतना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतउबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, लाई आओ, बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करतू? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुरे ऐसे चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतउबा हमका? अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करतू? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करेन ही, 800 रुपया आए रहा है। जमा करेन? ऐसे कहाँ जाई? हियाँ तो देखावत बाटे, जमा ही नहीं बाबा। कहाँ जमा करेन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं बाबा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे, हाँ, अगर एक फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े, हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली, पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनके लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हुए, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई, हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन, हाँ। अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधू कहे होते कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दी है तोहरे नाम पे ना, तो कहा थे जेई साहब अहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो हमारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत हई, समझावत हई, कौनो और घरे जाए के होई तोका, तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए हई। हाँ, सही जगह आए हई। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9 5 13 18 32 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला? एको यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 ही दिना भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोहका खूब बकबकाए ला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बहिना, तो भागे भुईं ना मिलते तोहका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरान है पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हम गरीब आदमी है ही, ना हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा। हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल I गवा। मीटर एक बैटरी लगाई के अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में, आ तू कहत है कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर भवई नहीं बा, तो एसी, फ्रिज, कूलर कहाँ रखे हुए हैं? हाँ, कूलर हो सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जौन मीटर में छपा बा, हम उहे बतावत ही, और हम अपने से छाप के नहीं ना अपने से बोलत ही। हाँ, देव फटाफट। सुना, हम 1 रुपया न देबे, जौन तोका करे के होई जा कइ ला। एक बात बताई, अब हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, 2-4 दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा हो जाए, अगले महीना में जवन आई बिल तवन हम भर देबे, आ 1 रुपया इतनी समय तो हम ना देबे। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो लई जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, हो जाए एफआईआर, हाँ, आ चली जाबू तू जेल, हाँ, कट जाई कनेक्शन, आ जहाँ तक है कि हो जाई कुड़की, समझे ना, कुड़की समझे कि नहीं? अरे ऐसे कैसे कुड़की होई जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबै हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नीलाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नीलाल, धुन्नीलाल के घर किधर बा? अब बताओ, इनका वहीं हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इहीं गाँव है नहीं, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनका लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे की बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए कि हम 1 रुपया ना देब। देखा, मेहरारू मानुष जान के छोड़ देता ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से ले दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर दे। अरे भैया, हमरे पास 1 रुपया नहीं बा, हम 1 रुपया ना देब। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। 1 रुपया ना देबै। अरे यार, ये तो कैसे आए? ई बतावा पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानुष जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहे थी, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत या, हमार इज्जत उछालत या, हाँ? हमार बेइज्जती करत या, हमका घूसखोर बनावत या, हाँ? कौने मेले घूसखोर लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है? काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नहीं? अरे भैया, हमरे लगे 1 रुपया नहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली के बिल कटी, तो हमार लड़का जमा कर दे, ओकरे मोबाइल में मैसेज आई, तो हम जमा कराई देबै। तो कैसे ना मनबो? 500 रुपया देबू कि नहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कर दी, हम जाए अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ। अच्छा है, ऐसे ना मनबो, अब तोहार कनेक्शन जाते ही रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुतऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे। एक ही पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ के माई, काहे चिल्लात हो उधरिया देख के, हाँ? पगलान यहाँ का, सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाही तो एक के चिल्लात है उधर, समझा नाही? बिजली के बिल वाला आई रहा है, कहा तो बिजली के बिल नाही जमा बाटे है, जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटइ, वही हम देखत रहे, ओका समझावत है। करे, कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाही, हाँ? ओका बताए नाही हमार नाम, हाँ? नाही, हम तो हाँ, बताए दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, आ जौन लेके बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन कटही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटही, वो ससुरवा हमार काट दे। जितना चल खाना वाना के इंतजाम कर, हाँ बम्बई इनका हम बताए के आई थी, हिंदी में समझाए के आई थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, हाँ, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अब वही जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ये बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई, नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपी टिपी कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार दे गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा पावर हाउस में अपने, हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहर। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोहका नीचे जमीनी में उतर के जाए के बा अपने घरे दुआरे, अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे के कोशिश करे ना, जौन लाठी ले, तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दुन्नो गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकायस और ये हमही का लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे, अरे बाप रे, ऐसा छिरो ले पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ये बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ? हमसे दुश्मनी के का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगता, सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ये बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काट दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना देब। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी गोड़े टूट जाई, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नाहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है, ई नीचे जमीन जौन बा हमार है। नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहर। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठन मोबाइले से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वाले के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। हैं? संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो हो ही जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला तही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर, हाँ। हाँ, या यह केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतौबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, ला आओ बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करतू? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुर ऐस चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतौबा हमका। अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करतू? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करे नहीं, 800 रुपया आए रहा है। जमा करन? ऐसा कहाँ जी? हियाँ तो देखावत बाटे जमा ही नहीं बाबा, कहाँ जमा करन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं बाबा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे, हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े, हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग तो पैसा नहीं निकली, पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनके लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हैं, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई, हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन, हाँ। अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया हैं, हम चुतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधू कहे होतेन कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करित। हमार बेटवा कहेसि कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानित ही। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दिहे तोहरे नाम पे ना, तो कहत है जेई साहब अइहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दिहीं, कुड़की हो संभाला घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत है, समझावत है, कि कौनो और घरे जाए के होई तोका, तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए है। हाँ, सही जगह आए है। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर दिखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9 5 13 18 32 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला है? कोई यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 दिना भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोका खूब बकबकाए ला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बही ना, तो भागे भूई ना मिलते तोका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरा ना पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए गई बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हाँ, हम गरीब आदमी है ही ना, हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा, हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल आए गवा। मीटर एक बैटरी लगाई के अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में, अब तू कहत है कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर बा, भवई नहीं बा, तो एसी, फ्रिज, कूलर कहाँ रखे हुई हैं? हाँ, कूलर हो सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जौन मीटर में छपा बा, हम उहे बतावत ही, और हम अपने से छाप के नहीं, ना अपने से बोलत ही। हाँ, देव फटाफट। सुना, हम 1 रुपया ना देबे, जौन तोका करे के होई, जा कइला। एक बात बताई, अबे हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, 2-4 दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा होई जाए, अगले महीना में जवन आई बिल, तवन हम भर देबे। आ 1 रुपया इतनी समय तो हम ना देबे। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो लई जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, हो जाए एफआईआर, हाँ, आ चली जाबू तू जेल, हाँ, कट जाए कनेक्शन, आ जहाँ तक आए कि हो जाए कुड़की, समझे कि नहीं, कुड़की समझे कि नहीं? अरे ऐसे कैसे कुड़की होई जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबै हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नी लाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नी लाल, धुन्नी लाल के घर किधर बा? अब बताओ, इनका रवाही हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इही गाँव है नहीं, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनका लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे की बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए कि हम 1 रुपया ना दे। देखा, मेहरारू मानुष जान के छोड़ देता ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से ले दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर दे। अरे भैया, हमरे पास 1 रुपया नहीं बा, हम 1 रुपया ना दे। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। 1 रुपया ना दे भाई। ए यार, ये तो कैसे आए? ई बतावा पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानुष जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहे थी, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत या, हमार इज्जत उछालत या, हाँ? हमार बेइज्जती करत या, हमका घूसखोर बनावत या, हाँ? कौने मेले घूस के लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है? काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नहीं? अरे भैया, हमरे लगे 1 रुपया नहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली बिल कटी, त हमार लड़का जमा कई दे, ओकरे मोबाइल में मैसेज आई त हम जमा कराई देबै। तो ऐसे ना मनबो, 500 रुपया देबो कि नहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कर दी, हम जाए अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ, अच्छा है, ऐसे ना मनबो, अब तोहार कनेक्शन जाते ही रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुतऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे। एक ही पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ के माई, काहे चिल्लाता है उधरिया देख के, हाँ? पगलान यहाँ का सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाहीं देख के चिल्लात है उधर, समझा नाहीं? बिजली के बिल वाला आई रहा है, कहा तो बिजली के बिल नाहीं जमा बाटे, जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटइ, वही हम देखत रहे, ओका समझावत है। का रे, कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाहीं, हाँ? ओका बताए नाहीं हमार नाम, हाँ? नाहीं, हम तो हाँ, बताए दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, आ जौन लेके बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन काटही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटही, उ ससुरवा हमार काट देई। तई चल, खाना वाना के इंतजाम कर। हाँ बाबा, इनका हम बताए के आई थी, हिंदी में समझाए के आई थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अबहीं जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ये बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई, नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपी टिपी कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? उ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देते ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोहका नीचे जमीनी में उतर के जाए के अपने घरे दुआरे, अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे के कोशिश करे ना, जौन लाठी ले है, तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दुन्नो गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकायस और ये हमही का लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल, चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे बाप रे, ऐसा छिरोल है पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ये बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ? हमसे दुश्मनी का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगा था, सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ये बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काट दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना देब। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी, गोड़े टूट जाई, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नाहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? उ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देते ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठन मोबाइल से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वाले के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। हैं? संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो हो ही जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला तही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर, हाँ। हाँ, या यह केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतउबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, लै आओ, बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइ गा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करते हो? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुर अस चिल्लात है? पहले बात का हुआ, ओका बतउबा हमका? अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करते हो? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करेन ही, 800 रुपया आए रहा है। जमा करेन? ऐसे कहाँ जी? हियाँ तो देखावत बाटे जमा ही नहीं भवा। कहाँ जमा करेन? रसीद लियाओ, देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं भवा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ। अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे। हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े। हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली। पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनके लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हैं, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई। हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन। हाँ, अरे ऐसे ऐसे कैसे भर दे? हाँ, सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है? हाँ, बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे। हाँ, तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको? हाँ, एसी कूलर पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधु कहे होते कि बिजली के बिल भराई गवा, तो हम मनबे न करित। हमार बेटवा कहेस कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दिया तोहरे नाम पे ना, तो कहत है जेई साहब अइहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो तुम्हारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत है, समझावत है कि कौनो और घरे जाए के होई तोका, तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए है। हाँ, सही जगह आए है। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9 5 13 18 32 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला? एको यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 ही दिना भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोका खूब बकबकाए ला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बही ना, तो भागे भूई ना मिलते तोका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरान है पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हाँ, हम गरीब आदमी है ही ना, हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा। हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल आए गवा। मीटर एक बैटरी लगाई के अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में, आ तू कहत है कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर बा, भवाई नहीं बा, तो एसी, फ्रिज, कूलर कहाँ रखे हुए हैं? हाँ, कूलर हो सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जौन मीटर में छपा बा, हम उहे बतावत ही, और हम अपने से छाप के नहीं, ना अपने से बोलत ही। हाँ, देव फटाफट। सुना, हम 1 रुपया न देबे, जौन तोका करे के होई, जा कइला। एक बात बताई, अबे हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, 2-4 दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा होई जाए, अगले महीना में जवन आई बिल, तवन हम भर देबे। आ 1 रुपया इतनी समय तो हम ना देबे। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो ले जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, हो जाए एफआईआर, हाँ, आ चली जाबू तू जेल, हाँ, कट जाई कनेक्शन, आ जहाँ तक है कि हो जाई कुड़की, समझे कि नहीं कुड़की, समझे कि नहीं? अरे ऐसे कैसे कुड़की होई जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबै हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नी लाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नी लाल, धुन्नी लाल के घर किधर बा? अब बताओ, इनका रवाही हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इही गाँव है नहीं, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनका लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे की बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए कि हम एको रुपया ना देब। देखा, मेहरारू मानुष जान के छोड़ देत ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से लई दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर देई। अरे भैया, हमरे पास एको रुपया नहीं बा, हम एको रुपया ना देब। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। एको रुपया ना देब भाई। ए यार, ये तो कैसे आइन? ई बतावा पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानुष जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहे थी, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत है, हमार इज्जत उछालत है, हाँ? हमार बेइज्जती करत है, हमका घूसखोर बनावत है, हाँ? कौने मेले के घूसखोर लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है? काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नहीं? अरे भैया, हमरे लगे एको रुपया नहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली बिल कटी, त हमार लड़का जमा कई दे, ओकरे मोबाइल में मैसेज आई, त हम जमा कराई देबई। तो ऐसे ना मनबो, 500 रुपया देबो कि नहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कर दी, हम जाए अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ, अच्छा है, ऐसे ना मनबो, अब तोहार कनेक्शन जात है रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुतऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे, एक ही पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ क माई, काहे चिल्लात हा उधरिया देख के, हाँ? पगलान यहाँ का सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाही देख के चिल्लात है उधर, समझा नाही? बिजली के बिल वाला आई रहा है, कहा तो बिजली के बिल नाही जमा बाटे, जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटइ, वही हम देखत रहे, ओका समझावत है। करे कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाही, हाँ? ओका बताए नाही हमार नाम, हाँ? नाही, हम तो हाँ, बताए दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, और जौन ले के बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन काटे ही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटे ही, वो ससुरवा हमार काट दे। जितना इज्जत खाना वाना के इंतजाम कर, हम इनका हम बताए के आए थी, हिंदी में समझाए के आए थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अबही जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ये बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई, नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपी टिपी कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार दे, गोड़वे टूट जाए। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। तो हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा पावर हाउस में अपने, हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देता ही। ऐसा है तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोहका नीचे जमीनी में उतर के जाए के अपने घरे दुआरे अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे कोशिश करे ना, जौन लाठी ले तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दोनों गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकाए और ये हमही को लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे, अरे बाप रे, ऐसा छिरोल है पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ये बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ? हमसे दुश्मनी के का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगा था, सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ये बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काट दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना दे। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी, गोड़े टूट जाए, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार दे, गोड़वे टूट जाए। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नाहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहर। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नाहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठे मोबाइले से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चलत ही देखी और का। बताओ, बिजली विभाग वालेन के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। हैं? संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो हो ही जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चलत ही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर। हाँ, हाँ, या यह केबिल गई बा इधर। हाँ, वाह, वहाँ घरे में यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया, काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतउबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, लाई आओ, बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करतू? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुरे ऐस चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतउबा हमका। अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करतू? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करे नहीं, 800 रुपया आए रहा है। जमा करन? ऐसा कहाँ जी? हियाँ तो देखावत बाटे जमा ही नहीं भवा, कहाँ जमा करन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं भवा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे। हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े। हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली। पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनके लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हैं, हम निकारी जानी थी, निकाल के रहा भाई। हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन। हाँ, अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे? हाँ, सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है? हाँ, बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे। हाँ, तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको? हाँ, एसी कूलर पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधु कहे होतेन कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए आ कंप्लेन लिख दिया तोहरे नाम पे ना, तो कहत है जेई साहब अही एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो हमारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया लोटा बर्तन गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत हई, समझावत हई, कौनो और घरे जाए के होई तोका, तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए हई। हाँ, सही जगह आए हई। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9, 5, 13, 18, 32, 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला है? कौनो यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 दिन भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोका खूब बकबकाएला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बहिना, तो भागे भुईं ना मिलते तोका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरान है पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हम गरीब आदमी है ही ना, हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा। हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल आए गवा। मीटर एक बैटरी लगाई के, अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में, आ तू कहत है कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहिले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर भवई नाहीं बा, तो एसी फ्रिज कूलर कहाँ रखे होई? हाँ, कूलर होइ सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जौन मीटर में छपा बा, हम उहे बतावत हई, और हम अपने से छाप के नाहीं, ना अपने से बोलत हई। हाँ, देव फटाफट। सुना, हम एक्को रुपया न देबे, जौन तोका करे के होई, जा कइ ला। एक बात बताई, अबे हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, दुइ चार दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा होइ जाए, अगले महीना में जवन आई बिल, तवन हम भर देबे। आ एक्को रुपया इतनी समय तो हम ना देबे। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो लइ जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, होइ जाई एफआईआर, हाँ, आ चली जाबू तू जेल, हाँ, कट जाई कनेक्शन, आ जहाँ तक है कि होइ जाई कुड़की, समझे कि नहीं, कुड़की समझे कि नहीं? अरे, ऐसे कैसे कुड़की होइ जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबै हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा, हाँ? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नी लाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नी लाल, धुन्नी लाल के घर किधर बा? अब बताओ, इनकर वहीं हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इहीं गाँव में है नहीं, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनकर लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे की बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए तो हम एको रुपया ना देब। देखा, मेहरारू मानुस जान के छोड़ देता ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से लइ दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर देई। अरे भैया, हमरे पास एको रुपया नहीं बा, हम एको रुपया ना देब। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। एको रुपया ना देबै। अरे यार, ये तो कैसे आइन? ई बतावा पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानुस जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहे थी, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत है, हमार इज्जत उछालत है, हाँ? हमार बेइज्जती करत है, हमका घूसखोर बनावत है, हाँ? कौने मेले घूसखोर लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है? काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नहीं? अरे भैया, हमरे लगे एको रुपया नहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली बिल कटी, त हमार लड़का जमा कई देई, ओकरे मोबाइल में मैसेज आई त हम जमा कराई देबै। तो कैसे ना मनबो? 500 रुपया देबू कि नहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कर दी, हम जाए अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ। अच्छा है, ऐसे ना मनबो, अब तोहार कनेक्शन जाते ही रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुतऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे। एक ही पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ के माई, काहे चिल्लाता है उधरिया देख के, हाँ? पगलान यहाँ का, सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाही देख के चिल्लात है उधर, समझा नाही? बिजली के बिल वाला आई रहा है, का तो बिजली के बिल नाही जमा बाटे, जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटइ, वही हम देखत रहे, ओका समझावत है। का रे, कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाही, हाँ? ओका पता है नाही हमार नाम, हाँ? नाही, हम तो हाँ, बताइ दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, आ जौन लेके बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन कटही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटही, वो ससुरवा हमार काट देई। तई चल, खाना वाना के इंतजाम कर, हम अबहीं इनका हम बताए के आई थी, हिंदी में समझाए के आई थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अबहीं जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ये बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई, नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपिर टिपिर कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार दे, गोड़वे टूट जाए। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देते ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोहका नीचे जमीनी में उतर के जाए के बा अपने घरे दुआरे, अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे के कोशिश करे ना, जौन लाठी ले, तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दुन्नो गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकायस और ये हमहीं का लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे, अरे बाप रे, ऐसा छिरो ले पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ई बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ? हमसे दुश्मनी के का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगता, सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ई बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काटे दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना देब। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी, गोड़े टूट जाई, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नाहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है, ई नीचे जमीन जौन बा हमार है। नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब, गोड़वा टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालन का फोन करा पावर हाउस में अपने, हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देते ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठे मोबाइल से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वालन के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो हो ही जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला तही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर, हाँ। हाँ, या यह केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतौबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, ले आओ बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करते हो? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुर ऐस चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतौबा हमका। अब तक हम इतना प्रवचन दे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करते हो? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करे नहीं, 800 रुपया आए रहा है। जमा करन? ऐसे कहाँ जाई? हियाँ तो देखावत बाटे, जमा ही नहीं बाबा। कहाँ जमा करन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं बाबा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे। हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े। हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग तो पैसा नहीं निकली। पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनका लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हैं, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई। हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन। हाँ, अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधू कहे होते कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दी है तोहरे नाम पे ना, तो कहा थे जेई साहब अहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो तुम्हारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत है, समझावत है कि कौनो और घरे जाए के होई तोका, तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए है। हाँ, सही जगह आए है। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कइला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9, 5, 13, 18, 32, 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला है? कौनो यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 दिना भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोका खूब बकबकाए ला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बहिना, तो भागे भुईं ना मिलते तोका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरान है पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हम गरीब आदमी है ही ना, हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा। हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल आए गवा। मीटर के बैटरी लगाई के अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में। अब तू कहत है कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर भवई नहीं बा, तो एसी, फ्रिज, कूलर कहाँ रखे हुए हैं? हाँ, कूलर हो सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जौन मीटर में छपा बा, हम उहे बतावत ही, और हम अपने से छाप के नहीं ना अपने से बोलत ही। हाँ, देव फटाफट। सुना, हम 1 रुपया ना देबे, जौन तोका करे के होई जा कइला। एक बात बताई, अबे हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, 2-4 दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा होई जाए, अगले महीना में जवन आई बिल तवन हम भर देबे, आ 1 रुपया इतनी समय तो हम ना देबे। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो लई जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, हो जाए एफआईआर, हाँ, आ चली जाबू तू जेल, हाँ, कट जाई कनेक्शन, आ जहाँ तक है कि हो जाई कुड़की, समझे ना कुड़की, समझे कि नहीं? अरे ऐसे कैसे कुड़की होई जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबई हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा, हाँ? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नी लाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नी लाल, धुन्नी लाल के घर किधर बा? अब बताओ, इनका वहीं हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इहीं गाँव है नहीं, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनका लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे की बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए कि हम 1 रुपया ना देब। देखा, मेहरारू मानुष जान के छोड़ देता ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से ले दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर दे। अरे भैया, हमरे पास 1 रुपया नहीं बा, हम 1 रुपया ना देब। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। 1 रुपया ना देबै। ए यार, ये तो कैसे आए? ई बतावा पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानुष जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहे थी, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत या, हमार इज्जत उछालत या, हाँ? हमार बेइज्जती करत या, हमका घूसखोर बनावत या, हाँ? कौने मेले घूसखोर लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है? काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नहीं? अरे भैया, हमरे लगे 1 रुपया नहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली बिल कटी, त हमार लड़का जमा कई दे, ओकरे मोबाइल में मैसेज आई त हम जमा कराई देबै। तो कैसे ना मानबो? 500 रुपया देबो कि नहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कर दी, हम जाए अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ, अच्छा है, ऐसे ना मानबो, अब तोहार कनेक्शन जाते ही रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुताऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है यार? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे। एक ही पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ के माई, काहे चिल्लाता है उधरिया देख के, हाँ? अगलान यहाँ का सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाही देख के चिल्लात है उधर, समझा नाही? बिजली के बिल वाला आई रहा है, का तो बिजली के बिल नाही जमा बाटे, ये जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटा ही, वही हम देखत रहे, ओका समझावत है। करे, हाँ? कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाही, हाँ? ओका पता है नाही हमार नाम, हाँ? नाही, हम तो हाँ, बताइ दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, और जौन लेके बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन कटही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटही, उ ससुरवा हमार काट देई। जितना इज्जत खाना वाना के इंतजाम कर, हम अबहीं इनका हम बताए के आई थी, हिंदी में समझाए के आई थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अबहीं जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ई बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई, नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपी टिपी कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार देब, गोड़वा टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोहका नीचे जमीनी में उतर के जाए के बा अपने घरे दुआरे, अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे के कोशिश करे ना, जवन लाठी ले, तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दुन्नो गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकाए और ये हमही को लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल, चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे, अरे बाप रे, ऐसा छिरोल है पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ये बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ? हमसे दुश्मनी के का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगत हा, सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ये बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काट दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना देब। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी, गोड़े टूट जाई, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार देब, गोड़वा टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठन मोबाइल से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वाले के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। हैं? संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो हो ही जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला तही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर, हाँ। हाँ, या यह केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे इतना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतौबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, ले आओ बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करतू? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुर ऐस चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतौबा हमका। अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करतू? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करे नहीं, 800 रुपया आए रहा है। जमा करेन? ऐसा कहाँ जाई? यहाँ तो देखावत बाटे जमा ही नहीं बाबा, कहाँ जमा करेन? रसीद लियाओ देखावा। तब मानी थी, हाँ? हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नाहीं भवा बाटे। अरे, वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट, हाँ। अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे, हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े, हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली, पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनका लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हैं, हम निकाले जाने थे, निकाल के रह भाई, हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन, हाँ। अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चूतिया है कि पावर हाउस वाले चूतिया, हम चूतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनखट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा बा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधु कहे होते कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दी है तोहरे नाम पे ना, तो कहा था जेई साहब अहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो तुम्हारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत हई, समझावत हई कि कौनो और घरे जाए के होई तोका। तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए हई। हाँ, सही जगह आए हई। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझा ही लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9, 5, 13, 18, 32, 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला है? कौनो यूनिट नहीं आई बा ना? अबे 10 दिना भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोका खूब बकबकाए ला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बही ना, तो भागे भूई ना मिलते तोका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरा ना पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हाँ, हम गरीब आदमी है ही ना, हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा। हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल I गवा। मीटर एक बैटरी लगाई के अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में, अब तू कहा था कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर तो भवई नहीं बा, तो एसी, फ्रिज, कूलर कहाँ रखे हुई? हाँ, कूलर हो सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जवन मीटर में छपा बा, हम उहे बतावत हई, और हम अपने से छाप के नहीं, ना अपने से बोलत हई। हाँ, देव फटाफट। सुना, हम 1 रुपया ना देबे, जवन तोका करे के होई, जा कइला। एक बात बताई, अबे हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, 2-4 दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा हो जाए, अगले महीना में जवन आई बिल, तवन हम भर देबे। आ 1 रुपया इतनी समय तो हम ना देबे। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो ले जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, हो जाए एफआईआर, हाँ, और चली जाबू तू जेल, हाँ, कट जाए कनेक्शन, और जहाँ तक है कि हो जाए कुड़की, समझे कि नहीं, कुड़की समझे कि नहीं? अरे ऐसे कैसे कुड़की होई जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबई हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा, हाँ? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नी लाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नी लाल, धुन्नी लाल के घर किधर बा? अब बताओ, इनका वहीं हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इहीं गाँव में, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनका लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे के बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए कि हम 1 रुपया ना देब। देखा, मेहरारू मानुष जान के छोड़ देता ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से ले दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर दे। अरे भैया, हमरे पास 1 रुपया नहीं बा, हम 1 रुपया ना देब। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। 1 रुपया ना देबै। अरे यार, ये तो कैसे आइन? ई बतावा पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानो जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहती, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत या, हमार इज्जत उछालत या, हाँ, हमार बेइज्जती करत या, हमका घुसखोर बनावत या, हाँ, कौने मेले के घुसखोर लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है, काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नाहीं? अरे भैया, हमरे लगे एको रुपया नाहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली बिल कटी, त हमार लड़का जमा कई देई, ओकरे मोबाइल में मैसेज आई, त हम जमा कराई देबई। तो ऐसे ना मनबो, 500 रुपया देबो कि नाहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कइ दी, हम जाई अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ, अच्छा है, ऐसे ना मनबो, अब तोहार कनेक्शन जात है रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुतऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है यार? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे। एक ठी पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ के माई, काहे चिल्लाता है उधरिया देख के, हाँ? अगलान यहाँ का सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाहीं देख के चिल्लात है उधर, समझा नाहीं? बिजली के बिल वाला आई रहा है, का तो बिजली के बिल नाहीं जमा बाटे, ये जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटा ही, वही हम देखत रहे, ओका समझावत है। करे कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाहीं, हाँ? ओका पता है नाहीं हमार नाम, हाँ? नाहीं, हम तो हाँ, बताए दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, और जौन लेके बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन कटही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटही, वो ससुरवा हमार काट देई। जितना इज्जत खाना वाना के इंतजाम कर, हम अबहीं इनका हम बताए के आई थी, हिंदी में समझाए के आई थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अबहीं जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ये बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपी टिपी कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार दे, गोड़वा टूट जाए। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देता ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोहका नीचे जमीनी में उतर के जाए के अपने घरे दुआरे, अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे के कोशिश करे ना, जौन लाठी ले, तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दोनों गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकाए और ये हमही को लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल, चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे, अरे बाप रे, ऐसा छिरोल है पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ये बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ? हमसे दुश्मनी के का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगा था, सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ये बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काटे दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना दे। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी, गोड़े टूट जाए, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए, मार दे, गोड़वा टूट जाए। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पर पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देता ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आइ गवा बाटे, घर बैठन मोबाइल से भर देथिन। हाँ, अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे भर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे, ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चलत ही देखी और का। बताओ, बिजली विभाग वालेन के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो होइन जाबइ, हाँ। काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ। सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चलत ही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर, हाँ। हाँ, या यही केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यही काटब। हाँ, यही घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतउबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, ले आओ बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करतू? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुर ऐस चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतउबा हमका। अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करतू? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करेन ही, 800 रुपया आए रहा है। जमा करेन? ऐसे कहाँ जी? हियाँ तो देखावत बाटे, जमा ही नहीं भवा। कहाँ जमा करेन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं भवा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई तो चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे। हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े। हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली। पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनका लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हैं, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई। हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन। हाँ, अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़े चला आई थी, दौड़े दौड़े जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधु कहे होते कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दी है तोहरे नाम पे ना, तो कहत है जेई साहब वहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो तुम्हारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत हई, समझावत हई कि कौनो और घरे जाए के होई तोका। तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए हई। हाँ, सही जगह आए हई। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9, 5, 13, 18, 32, 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला है? कौनो यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 दिन भवा है बिजली के बिल भरे, हाँ, महीने तो चार दाई बा, मीटर चेक करे बिना, हाँ, बिजली के बिल काटे बिना, कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई तोका खूब बकबकाएला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बहिना, तो भागे भुईं ना मिलते तोका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए गो हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरान है पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए गई हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। करत है, हम गरीब आदमी है ही ना, हमरे बिल आए गवा मीटरे 150 रुपया बस। अब नीचे उतरो, बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है, ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब गोड़वे टूट जाए। अरे यार, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी तो गोड़ टूट जाई तोहर। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहर कनेक्शन जोड़ देते ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। तनख्वाह उनका मिलत नाहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब त जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आइ गवा बाटे, घर बैठन मोबाइले से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे भरावे बरे दें, त हम ओमे त कोई घपलाबाजी तीन पाँच करी, त ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वालेन के कौनो इज्जते नहीं बाटे यहाँ। हैं? संविदा भाई त का है, आज नहीं त बिहान, हाँ, सरकारी त होइन जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे त निकार देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला त हई, आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर। हाँ, हाँ, या यह केबिल गई बा इधर। हाँ, वाह, वहाँ घरे में यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया, काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतउबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, लाई आओ, बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करतू? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुरे ऐसे चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतउबा हमका। अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करतू? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करे नहीं, 800 रुपया आए रहा है। जमा करन? ऐसे कहाँ जाई? हियाँ तो देखावत बाटे, जमा ही नहीं भवा। कहाँ जमा करन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं भवा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई त चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे, हाँ, अरे फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े, हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली, पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनका लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हुए, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई, हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन, हाँ। अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़ा चला आई थी, दौड़ा दौड़ा जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधू कहे होते कि बिजली के बिल भराई गवा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला गए और कंप्लेन लिख दी है तोहरे नाम पे ना, तो कहा था जेई साहब अहीं एक गाड़ी पुलिस लेके, हाँ, कुड़की करवा दी, कुड़की हो तुम्हारा घर दुआर, हाँ, एक एक थरिया, लोटा, बर्तन, गिलास, हाँ, चम्मच तक बिक जाए, सुई तक बिक जाए, समझो कि नहीं? हाँ, बिजली विभाग के समझत का है? हाँ, बिजली ना भरबू, हाँ, ऐसे कैसे ना भरबू? भरे के पड़ी, भरना पड़ेगा, हाँ। अरे भैया, अरे बाबू, हम तोका शांत दिमाग से कहत हई, समझावत हई कि कौनो और घरे जाए के होई तोका। तू गलत जगह आए गवा है, जा दूसरे दुआरे देखा, सही से नाम दर पता पढ़ के तब ओकरे दुआरे जा। ना, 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 हम सही जगह आए हई। हाँ, सही जगह आए हई। बिजली के बिल बकाया बा, चला मीटर देखावा। अरे चला भैया, तोहरे इतना नहीं विश्वास होत बा, चला बा सोझे लगा बा, चेक कैला। हाँ, यह तो सोझे तो बतावत बाटे। हाँ, 9 5 13 18 32 22। हाँ, चला, चला, चला। देख लिया ना, चेक कर लिया ना, कुछ निकला? एको यूनिट नहीं आई बा ना। अबे 10 दिना भवा है बिजली के बिल भरे, हाँ? महीना में तू चार दाई अउबा मीटर चेक करे बिना, हाँ? बिजली के बिल काटे बिना, तो कहाँ से मनई होई? यहाँ आइए। हम हई मेहरारू, जाना, हमसे जवन तोहसे बकबकाए कोई, तोहका खूब बकबकाए ला। मेहरारू जान के खूब बकबकात है, उल्टा सीधा बोलत है। अगर होते ना बहिना, तो भागे भुईं ना मिलते तोहका। अरे वो सब छोड़ा, 4000 बिल आए बा तोहार। हाँ, ये बतावा, जाए के भरबो कि यहीं? 4000 बिल आए बा हमार? अबे तो 10 दिन नहीं हुआ सही से भरान है पूरा। बाप रे बाप, 4000 बिल आए बा हमार। काहे चौंकत यहाँ, हाँ? जब फ्रिज, एसी, कूलर सब, हाँ, मोटर सब कुछ चलावे में तो मजा आवत है। बिजली के बिल भरे में है, बेहोशी छाई जात है तोहका लोग के। अरे भैया, तू कैसे बात करत है? हाँ, हम गरीब आदमी है ही ना, हमरे फ्रिज, ना कूलर, ना टीवी, ना पंखा। हाँ, खाली एक टेबल वाला फैन बा, एक बल्ब जलाई थी बस, और इतने में 4000 बिल आए गवा। मीटर एक बैटरी लगाई के अब पूरा टोटल बिल हमारा आवत है 150 रुपया बस महीना में, अब तू कहत है कि 4000 आई बा। अरे बाप रे बाप, ई का कह दिया यार, गड़बड़ बोल दिया का? हाँ, पहले देख ताक ले रहन, घरे घर बना बा, प्लास्टर भवई नहीं बा, तो एसी, फ्रिज, कूलर कहाँ रखे हुए हैं? हाँ, कूलर हो सकत है, बस गड़बड़ाए गया, फिर भी कुछ धौंस जमाए के करे पड़ी। देखा, जौन मीटर में छपा बा, हम उहे बतावत ही, और हम अपने से छाप के नहीं, ना अपने से बोलत ही। हाँ, देव फटाफट। सुना, हम 1 रुपया ना देबे, जौन तोका करे के होई, जा कइला। एक बात बताई, अब हम ई महीना में बिजली के बिल तो भर दिए है, दुइ चार दिन बाकी बाटे है। हाँ, ई पूरा होइ जाए, अगले महीना में जवन आई बिल तवन हम भर देबै, आ एको रुपया इतनी समय तो हम ना देबै। देखा, प्यार से समझावत ही, आज अगर बिजली के बिल ना जमा कर दियो, हाँ, तो लइ जाबे पूरा पोथी पत्रा हम जमा कर देबे पावर हाउस में, होइ जाई एफआईआर, हाँ, आ चली जाबू तू जेल, हाँ, कट जाई कनेक्शन, आ जहाँ तक है कि होइ जाई कुड़की, समझे कि नहीं कुड़की, समझे कि नहीं? अरे, ऐसे कैसे कुड़की होइ जाई? तू काहे टेंशन लेत है? 100-200 के खातिर जवन होई तवन देख लेबै हम। 100-200 बिना तू हमका जेल भेजबा? अब झिंगुरी के, बंसीलाल के, मोहनलाल के, सबके बिल बाका बाटे है, लाख 2 लाख रुपया आई बाटे, उन लोग जेल गबई नाई भएन, आ तू हमका जेल भेज देबा? देखा, जेल तो सब जइहीं, हाँ, झिंगुरी, पोकई, हाँ, धुन्नीलाल, हाँ, घोंची, सब जइहीं, हाँ, बस तू आपन करा, दूसरे के मत देखा। ऐसा है, झिंगुरी, घोंची, हाँ, बंसीलाल, पुन्नीलाल, धुन्नीलाल के घर किधर बा? अब बताओ, इनका वहीं हम लूटी थे पूरा। अरे जा हेर ले, इहीं गाँव है नहीं, हम काहे केहू बतावे जाई? अरे इनका लोग के तो हम वसूल लेबै, तोहरे फायदे की बात करते ही। हाँ, 2000 रुपया दे दे, मामला रफा दफा कर दी। जब हम कह दिए कि हम एको रुपया ना देब। देखा, मेहरारू मानुस जान के छोड़ देता ही, अब ऐसे जेल जाबू तो शोभा ना दे, बेइज्जती बहुत होई। हाँ, तो यहाँ से लइ दे के मामला रफा दफा करा, मीटर हम जीरो कर देई। अरे भैया, हमरे पास एको रुपया नहीं बा, हम एको रुपया ना देब। अच्छा, सब छोड़ा, 1500 दे दे। एको रुपया ना देबै। अरे यार, ये तो कैसे आए? ई बताओ पहिले, मतलब तू घूस मांगत है, हाँ? अबे हम पिछले महीना पूरा बिल जमा करे हई, तो एकर मतलब तू घूस मांगत है? का सबूत है तोरे लगे, हाँ? घूस मांगत है, हाँ? अरे मेहरारू मानुस जान के हम तोहार बिजली के बिल सब रफा दफा करे चाहे थी, तो हमरे कपारे पे चढ़ी जावत या, हमार इज्जत उछालत या, हाँ? हमार बेइज्जती करत या, हमका घूसखोर बनावत या, हाँ? कौने मेले घूसखोर लागी थे तोका? ऐसा है, अब तोहार कनेक्शन कटबे करी, कनेक्शन कट के रही। अरे ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बाबू, काहे ऐसे करे है? काहे जबरदस्ती करत है? अच्छा ठीक बाटे, 1000 देबू कि नाहीं? अरे भैया, हमरे लगे एको रुपया नाहीं बा, कई दाईं बतावत है। हाँ, 5 दिना बाद जब बिजली बिल कटी, त हमार लड़का जमा कइ देई, ओकरे मोबाइल में मैसेज आई, त हम जमा कराई देबै। तो ऐसे ना मनबो, 500 रुपया देबू कि नाहीं? 500 रुपया दे, मामला रफा दफा कइ दी, हम जाए अपने घरे, तू अपन घरे में जा, आराम करा। हाँ, अच्छा है, ऐसे ना मनबो, अब तोहार कनेक्शन जात है रोडे पे काटिन दे। अरे ए भैया, ए पुतऊ, ए बाबू, ए करेजा, काहे ऐसे करत है? जिन काटा कनेक्शनवा, गर्मी में मर जाबे, एक ही पंखा बाटे, उहो घों घों करके चलत बाटे है। जिन काटा, जिन काटा। अरे झिनकुआ क माई, काहे चिल्लात हा उधरिया देख के, हाँ? पगलान यहाँ का सबेरे सबेरे भूखे पेट। अरे भूखे पेटे नाही तो एक के चिल्लात है उधर, समझा नाही? बिजली के बिल वाला आई रहा है, कहा तो बिजली के बिल नाही जमा बाटे है, जात है कनेक्शन काट दे, गवा बाटे उधर काटइ, वही हम देखत रहे, ओका समझावत है। का रे, कौन आज ससुरवा जिंदा रहे के बा कि नाही, हाँ? ओका बताए नाही हमार नाम, हाँ? नाही, हम तो हाँ, बताए दिए होते ना तो उल्टा पाँव भागत, आ जौन लेके बात करता हम दे के जाता ही, हाँ? बनवारी के घरे के कनेक्शन कटही, बिल जमा होते हुए भी बनवारी दुनिया के काटही, उ ससुरवा हमार काट देई। तई चल, खाना वाना के इंतजाम कर, हम अबहीं इनका हम बताए के आई थी, हिंदी में समझाए के आई थी। पहले एक ठो बाड़ी ले ली बढ़िया, ओकरे बाद इनका समझाई थी। ले, काट दिया। ए, केकर केबिल काटत हा? तू के है? अबहीं जहाँ से आवत हा ना, वहीं से आई। बनवारी नाम है हमार। हाँ, ये बताओ, बिजली के बिल जमा बा तबो काहे काटे? जब लेन देन के बात भई, नहीं माने, हाँ, तोहार मेहरारू ढेर के टिपी टिपी कानून सिखावत बाटे, हाँ, तो का करी? काट दिया। अब लेव। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ, पावर हाउस तोहार लोगन के है। ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार दे गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वाले का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ वहीं से। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देता ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा, अब हम तोहार गोड़ बिना तोड़े रहब ना। अगर तोका नीचे जमीनी में उतर के जाए के बा अपने घरे दुआरे, अपने ड्यूटी पे, हाँ, तो अब तू हमका 500 रुपया दे, तब नीचे उतरा, नहीं नीचे उतरे के कोशिश करे ना, जौन लाठी ले, तेल पियाए है बहुत दिन से, हाँ, यही बरे देखे रहे, मारा तो दुन्नो गोड़ टूटिन जाई। अरे बाप रे बाप, हम आए रहे एका लूटे, हाँ, एकर मेहरारू मिल के इतना पकायस और ये हमही का लूटे चाहत बाटे। अब का करी? अरे ठीक है चाचा, आवत ही। अरे बाप रे बाप, गोड़वा कटत बा, आवत ही। चल बे चल चिलगोजर, 500 रुपया निकाल, निकाल 500। अरे, अरे बाप रे, ऐसा छिरो ले पूरा। अरे चाचा, कवन तोहार हमार तोहार दुश्मनी बा, ये बतावा। अरे सरकार जब भेजा था तब तो हम आई थी काटे, हाँ, हमसे दुश्मनी कइ का करबा, हाँ? अरे हमसे काहे 500 मांगत हा? सरकार से मांगा। का बे चिलगोजर, फिर तई हमरे घरे जाए के काहे 2000 मांगत रहे, हाँ? हाँ, ई बताओ, 2000, फिर 1500, हाँ, फिर 1000, फिर 500 पे आए, फिर कनेक्शन काटे पे चढ़ गए, काट दिए, फिर जोड़ दिए, कनेक्शन तो जोड़ दिए, लेकिन 500 दे, समझे कि नहीं, नहीं जाए ना देब। अरे चाचा, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे। अबे तो हम का पिज्जा बर्गर रोज खाई थी? निकाल 500, नहीं मारब लाठी, गोड़े टूट जाई, आज हम गोड़ तोड़ के रहब। अरे चाचा, अब पिछवा देखा, तोहरे साँड़ आई बा। कहाँ बे? देखात तो नाहीं बा। रुक, रुक, तेरी ऐसी तैसी मारे, भागत कहाँ है? रुक, रुक, रुक। बिजली तो काट दियो बेटा, अब नीचे उतरो। बिजली के तोहार है, तोहरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है, ई नीचे जमीन जौन बा हमार है। नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब, गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे, हाँ, सीढ़ी फेंके और जाओ ऐसे। बाकी तू नीचे उतरा तो मारब लाठी से गोड़ टूट जाई तोहार। अरे चाचा, गुस्सा जिन, तोहार कनेक्शन जोड़ देत ही। ऐसा है, तू कनेक्शन हमार जोड़ा या चाहे जिन जोड़ा। का बताई, तनख्वाह उनका मिलत नहीं बा टाइम से, हाँ? आ यहू गाँव वाले, हाँ, टाइम पे बिजली के बिल भर देथिन। अब तो जब से फोन पे, निपोरा पे, फलाना डिम्पा पे आ गवा बाटे, घर बैठन मोबाइले से भर देथिन, हाँ? अब हुआँ आवे और हमरे लगे आवे, भरावे पर दें, तो हम ओमे तो कोई घपलाबाजी तीन पाँच करी, तो ऊपर का कमाई होबो करे। ऊपर का कमाइए नहीं होत बाटे। चला तही देखी और का। बताओ, बिजली विभाग वालेन के कौनो इज्जत ही नहीं बाटे यहाँ। संविदा भाई तो का है, आज नहीं तो बिहान, हाँ, सरकारी तो हो ही जा भाई, हाँ? काम करही हर महीना, अब पगार देही 6-6 महीना पे, हाँ? सरकार से शिकायत करे तो निकाल देही, कहीं कि घूसखोरी करत, ऐसे करत, वैसे करत, लड़का बच्चे भूखे मरत हैं। चला तही आज कौनो बढ़िया घर देखी थी, आ काटी थी बराबर, हाँ। हाँ, या यह केबिल गई बा इधर, हाँ, वाह, वहाँ घरे में, यह काटब। हाँ, यह घर है। अरे केहू बा? निकला। अरे के है भैया? काहे बिना चिल्लात है सुबेरे सुबेरे? अरे बहरे निकला। अरे का होइगा भैया, का होइगा बाबू, का भवा, बतौबा कुछ? मेहरारू मानुस है, पता तो चली ना। हाँ, पढ़े लिखे तो ही ना, वो अंग्रेजी में लिखा बा। हाँ, ला आओ, बढ़िया काटी थी इनका। हाँ, और केहू बा ये नहीं। एक बात बतावा चाची, ये बिजली का विभाग जौन पावर हाउस है, तोहरे बप्पा का होइगा बा का? हाँ, बिजली का बिल काहे नहीं जमा करते हो? अरे का होई गवा, काहे इतना कटहा कुकुरे ऐसे चिल्लात है? पहले बात का भवा, ओका बतौबा हमका। अब तक हम इतना प्रवचन देहे, तोहका समझ में नहीं आया? अरे हम बिजली विभाग से आई है, हाँ, पावर हाउस वाले है, हाँ, बिजली के बिल काहे नहीं जमा करते हो? अरे बिजली के बिल अब 15 तारीख के तो जमा करेन ही, 800 रुपया आए रहा है। जमा करेन? ऐसे कहाँ जाई? हियाँ तो देखावत बाटे, जमा ही नहीं बाबा। कहाँ जमा करेन? रसीद लियाओ देखावा, तब मानी थी। हाँ, हियाँ देखावत बाटे पूरा कि जमा नहीं बाबा बाटे। अरे वो हमार लड़का फोन पे से भेज देत है, बिजली के बिल जमा कर देत है, और ओमे रसीद वसीद नहीं रहत है, मैसेज आवत है मोबाइल में खाली। ऐसा है, वो सब हम नहीं जाए, ले आवा फटाफट। हाँ, अरे बाप रे, ई तो चालाक लगत बाटे, मेहरारू लगत बाटे, हाँ, ई दबंग देखात बाटे। हाँ, अगर एक फंस नहीं गए, लेकिन कुछ भौकाल बनावे पड़े। हाँ, बिना भौकाल बनाए इनसे लोग से पैसा नहीं निकली। पैसा रखे रहती मेहरारुअन, अब वहीं बिसाती आई जाए, सोनार आई जाए, हाँ, कपड़ा लत्ता वाला आई जाए, तब देखा इनका लोग का पैसा, पैसा निकाला, पैसा रखे हुए, हम निकाले जाने थे, निकाल के रहा भाई। हाँ, हमारा नाम है टिल्लू लाइन मैन। हाँ, अरे ऐसे, ऐसे कैसे भर दे, हाँ? सरकार चुतिया है कि पावर हाउस वाले चुतिया, हम चुतिया है, हाँ? बतावा, ऐसे फालतू में दौड़े चला आई थी, दौड़े दौड़े जूता चप्पल घिस जात बाटे, हाँ? तो लोग के कनघट नहीं आवत बा तनिको, हाँ? एसी, कूलर, पंखा चलाए सोवा रहा तू लोग, और कुछ नहीं। हे सुना, अगर हमार मनसेधु कहे होते कि बिजली के बिल भराई गवा बा, तो हम मनबे न करी। हमार बेटवा कहे सी कि बिजली के बिल भराई गवा बाटे, तो हम ओकर बात मानी थी। आ तू पता नहीं कहाँ से आई है, सुबेरे चें चें करत है, तू यहाँ से जा। अरे ऐसे कैसे चला जाई? अगर हम चला अरे सरकार के है, हाँ? पावर हाउस तोहार लोगन के है, ई नीचे जमीन जौन बा हमार है, नीचे उतरा तो लाठी ले आए है, मार देब, गोड़वे टूट जाई। अरे यार, बड़ा अजीब मनई है, अगर हम नीचे उतरब ना तो जाउब कैसे? ऊ तोहार जवाबदारी है, नीचे उतरे बिना जाबा कैसे? तोहार तार दौड़ावा है, तारे पकड़ पकड़ के जा, दूसरे के दुआरे उतरा तब जा। हम कुछ नहीं जाने, या तो तू तारे तारे जा, या तो बिजली विभाग वालेन का फोन करा, पावर हाउस में अपने हेलीकॉप्टर लेके आवे। हाँ।